बाबू, ताकि लड़किया देखत बेहोश होइ जाए हमरे बाबू के, आ हमरे बाबू के रिजेक्ट न करे। ए भगवान भगवती माई, हमरे बेटवा का आज जोड़ी फिट बैठाई दिया, कहीं हमरे बेटवा का जोड़ा रहा मिलवाई दिया, सुंदर सुशील लड़की। आ देनी लेनी रहे के चाही बहिनी लोगन। बड़ी रुपया खर्च कइले बाटी अपने बेटवा के पढ़ावे के चक्कर में। हाँ बहिनी लोगन, हमार बेटवा इंजीनियर हवा, इंजीनियर के पढ़ाई करवले बाटी। ए अम्मा, देखो तनी हमरे ओर ताको देख, कौनो कमी त नाई लागत बा? अरे हमार बच्चा, बड़ा सुंदर लागत बाटा, तोहे केहू का नजरी नहीं लागे, बहुत नीक लागत बाटा। अरे दादा रे दादा, हमार बाबू झिनकू, तू इतना नीक लागत है ना, जवन लड़किया तुहे देखी हमारी मिटी जइहैं तोहरे ऊपर। त चला अम्मा, आवा लड़किया देख उठे। जानती बाटू अम्मा, 5 दिन खातिर छुट्टी लइके आल बाटी तोहरे जिद के चलते, लड़की देखे के मारे, नहीं त हम्मा कहाँ छुट्टी मिलत रहल हवे। अरे बाबू, तू नाई समझबा, एतनी बेर मलमास चलत बा, एतनी बेर लड़की देखी जाए चाहे 50 लड़की देखी नवा, कुछ लेनी देनी नाई देवे के परत, आपन सबके बचत रहाला। तू नाई बुझबा तब यही के नाते बलौनी तुहे। कुल त कुल हमार बच्चा, तुहे खातिर हम 20-25 लड़की तय कइले बाटी, आ चल के तुहू देख लिया, आ जौन 20-25 मन से निकी रही, वही से बियाह कइ लिया, आ वही से तोहरे बियाह रचाई उठी। ठीक बा अम्मा, जैसन तोहार मर्जी। ललकी दखिनाही अबहिं नाई अइनी, कहले रहनी ओन्हे से तैयार होइ जाए, कुल लड़की देखे चलै के बाय। अब माई पूता चलब त नाई ठीक बाय, दुई मिली ओन्हो रहिए, जहाँ हमनेन के निगहिया नाई काम करी, ओन्हेन के निगहिया काम कइ जाई। अरे लड़किया का हथवा गोड़वा बढ़िया से देखे के परी, कहीं का उंगुरिया न कम रहा है, कहीं अखिया से कानी खोतरी न रहा है। अरे ओन्हे रहिए त बढ़िया से छानबीन कइ के देख लीहे। ले हमार बड़की जिज्जी, याद कइलू, हमने आई गइनी। का करबू हमार बड़की जिज्जी, तनी बक्सवा खोल के लुग्गा कपड़ा निकाले लगली नया, आ तब का हमार बड़की जिज्जी लड़की उड़की देखे वैसे थोड़ी न जाई जाई। तनी जल्दी जल्दी हाथ डोलावा, लड़िका वाले अउते होइहें देखे। हमार बच्चा बहिनी कहाँ गइनी? जल्दी से कहि देई ओनहु फटाफट तैयार होइ जाए पकौड़ी चाय बनाई के। हाँ बहिनी लोगन का करी, जनती बाटू आजकल लड़िका हेरा बड़ा मुश्किल भयल बाय, लड़की लड़का। का करबू बहिनी लोगन, लड़कियो सब सुंदर सुशील खोजी आ देनी लेनी चाँप के मांगी, त का कइ जाए बहिनी, लगत बा गरीबे दुखिया के बिटिया वैसे रहि जइहें, बगैर बियाहले गवने ले। का कइ जाए बहिनी, आज त आज लइके हमरे दुआरे 50 देखारू आइ गइने, जवन कि हमार बिटिया तनी सुंदर है बहिनी, हमरे बिटिया में एक्को पैसा के तनी कमी नाई बाय, तनी बहिनी देनिया लेनिया कमी बाय, यही के नाते हमरे दुआरवा पर से हमरे बिटिया के देखी देखी लवटी जाता बाटे। हे भगवान, अब की हमरे बिटिया के जोड़ी फिट बैठाई दिया। केहू है घरा? लगत बाय बहिनी लोगन देखारुआ आइ गइनी। हाँ बहिनी लोगन, चलत चली आवा, जेकरे घर आवती बाटू देखे। नमस्ते दीदी बहिनी बाबू लोगन, आवा बैठा। हे बहिनी नमस्ते, ले आउ तू लड़किया देखाई लिया तू, तब ठीक रहत, तब बाद में बैठ बैठी जात, तब आगे बातचीत चलत, पहले लड़किया देखाई दिया। अरे बहिनी, तू हमरे दुआरे आइल बाटू, ऐसे कैसे चढ़ले घोड़ा लड़किया देखी लेबू? तनी बैठा, चाय वाय पिया, ओकरे बाद लड़किया देखावत बाटी। बहिनी, हमरे बिटिया में कौनो कमी नाई बा, हमारे बिटिया एकदम से हीरा है, हीरा। हे बहिनी, जब देखइबू तबे न जानब तोहार बिटिया हीरा बा कोइला बाय। हे ललकी दखिनाही कुलिन बैठी जा। अच्छा भाई, जब कहती बाटी न इतना रिक्वेस्ट करती हिन लड़की के महतारी होई के, त बैठी चला कुलिन, नहीं त अब कहिए कि बेटवा के महतारी होई के इतना घमंड करती बाटी नी, बैठती नाई बाटी नी। माने हमार बड़की जीजी घमंड काहे न करी, इंजीनियर इंजीनियर अपने साथे लियाई के आयल बाटी, ऐसे कौनो थोड़ी न गाँव के घुमक्कड़ लड़कन के लियाई के आयल बाटी, घमंड काहे नाई रही। हे बहिनी, अब तो बैठी गइनी, अब तो अपनी बिटिया के बलाए दा, देखी लेई। हाँ बहिनी, बलावत है, रुक जा। ए बच्चा नयनतारा, लइके आवा चहिया। देख ला बहिनी, इहे हमार बिटिया है नी, कौनो कमी उमी नाई बाटे, देख ला, सुंदर सुशील है, गुणवान बाटी नी, आ सिलाई कढ़ाई ब्यूटी पार्लर या वाला, आ बीएडो करवाई दिहे है बहिनी। आ जौन है नाश्ता बा कुल इहे अपने हाथे से तैयार कइले बाटी नी। ए ललका बहिनी, ई तो लड़किया बड़ी नीक लागत बाय। आ ब्यूटी पार्लर सिखले रही, हमनन का मेकअप वेकअप करी, हम लोगन के ब्यूटी पार्लर का खर्चा बची जाई। हाँ हो, हमार दखिनहा जिज्जिया पढ़लो बाय, देखत हो बीएड उएड कइले बाय, अब का चाही बड़की जिज्जी के। ए अम्मा, लड़किया त नीक ही बाटे। चुप रहिए बाबू झिनकू, अबहिन यहू से बढ़िया बढ़िया लड़की मिली है तुहे, समझला? अबहिन ऐसे कैसे फाइनल कइ देहला बगैर देनी लेनी के? हमें बतियावे दा पहिले। ठीक बा अम्मा, जैसन तुहे ठीक लागे, हमें त लड़किया नीक ही लागत रहल, तब हम कहली है। इहे बहिनी बाबू है, इहे इंजीनियर बाबू है, हमें त लड़िका बहुत नीक बहिनी लागत बाटे, हमरे तरफ से रिश्ता पक्का समझा। का बहिनी, यह रिश्ता पक्का समझी? हाँ, हाँ, इहे है इंजीनियर बाबू। अरे ए बहिनी, अकेले अकेले कैसे रिश्ता पक्का कइले हलू है? हमहू लड़िका के महतारी बाटी, हमहू अबहिन कुछ लड़किया से पूछब पछोरब, ओकरे बाद रिश्ता हम सोचब समझब तब पक्का करब। इतने जल्दबाजी में थोड़ी ना शादी बियाह होला। हाँ हो बड़की जिज्जी, दुई जीवन साथी का सवाल रहाला, जब गनना मनना बैठी सटी पटी बहिनी तब त दुई परिवार का मिलन होई, जब सटी पटी तब न रिश्ता पक्का होई। अब थोड़ी न शादी बियाह जबरदस्ती कई के बांध के फिर रोज झगड़ा लड़ाई करा बहिनी, बहुत सोच समझ के शादी बियाह करे के परी। लड़किया में बहिनी तोहरे कौनो कमी नाई बाटे, खाली हथवा गोड़वा बड़ा पातर पातर दुब्बर दुब्बर लागत बाय। आ तनी अखिया बड़वारी लागती बाय। और बहिनी कौनो कमी नाई बाय। आ इहे पहिनौआ कौने ढंग का पहिनले बाटिनी, न ओढ़नी ओढ़े बाटिनी, आ न सर पे दुपट्टा बाय। कुल ठीक लागत बा बहिनी। आ जौन ये हैप्पिया पिया काटे बाटिनी, इहो नाई हमें ठिकाता बाय। हे बहिनी, देखा लड़िका का महतारी हऊ, वैसे तुहे हम नाई कुछ बोले चाहत बाटी, लेकिन जौन बोलब ने, तौन अपने दिल पे मत लिहा। देखा, तू बुढ़ापा पे हैप्पी जुल्फी कटले बाटू, अबे ई तो हमार बिटिया बहिन लड़िकैया बुद्धि बाय, त का भइल हैप्पी उप्पी काट लिहे बाटी? आ जनती बाटू आजकल का नया नया फैशन बाय, अब ब्यूटी पार्लर वाला सिखले बाटी, अगर उतना फैशन ठाट बाट में नाई रहिए, त कवन फायदा बाय? आजकल जानती बाटू, स्मार्ट लड़किन के सब पूछत बाय। बाप रे बाप, ललका बहिनी देखती बाटू, बड़की जिज्जी के समधिनिया केतना करारा जवाब देहले बड़की जिज्जी के। बढ़िया भइल, जहाँ जाइनी तहाँ मेथी उगिलैनी। अरे हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी के घमंड होइ गइल बा अपने इंजीनियर बेटउआ पे, तबै जहाँ जाइनी तहाँ मेथी छौंकैनी। वैसे तो इनके साथे लड़की उड़की नाई देखा जाए लायक बाय ललका बहिनी, लेकिन तो जहाँ चाय पकौड़ी, चाय समोसा खाए के, नाश्ता खाए के मजा आए जाले, यही के मारे लड़की देखे चली आइल, नहीं तो आई त नाई जब कौनो लाभ फायदा नाई रहत त। अरे हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी केतनी लड़की रिजेक्ट कइ भइनी है, बतावा ले, ई 75वा लड़की बाय जौन बड़की जिज्जी देखे आइल बाटिनी। लगत बाय बड़की जिज्जी के बेटवा का नसीब में कौनो कंडमय लड़की बैठावल बाय। ए बहिनी, देनी लेनी में का देती बाटू? तबै टिकी नहीं तो चली दूसर लड़की देखी। अरे हमार बहिनी, ऐसन काहे बोलती बाटू? अपने हीरा यस बिटिया देत बाटी, अपने जिगर के टुकड़ा, अपने करेजा के टुकड़ा तुहे देत बाटी। अब हम लड़की के महतारी होई के का तुहे देवे भर के बाटी? बहुत दई देबे, साइकिल दई देबे, आ एक ठी अंगूठी दई देबे, और का देबे? बहुत हिम्मत बनाई त चैन दई देबे। का करी बहिनी लोगन, जनबे करेलू हमरे अगिला नाई बाटा, कमवार धमवार केहू नाई बाय। हाँ बहिनी, और का चाही? एतना निक तुहे बिटिया अपन सौंपत बाटी, कुली गुण से भरी बा हमार बिटिया, शीशा की नाई झलकती बाय हमार बिटिया। ए बहिनी, साफ साफ शब्द में मना कई दिहे होतू कि हम अपने बिटिया के कुछ नाई दे पाइबे, त का मारे अपने बिटिया का तारीफ का पुल बांधती बाटू? ए ललकी दखिनाही, ए बाबू, समोसा धरा त, रहे दे समोसा खाए के, ई रिश्ता यही कैंसिल और रिजेक्ट। अरे हमार बहिनी, तुहे तनिया लेनिया त नाई दे पाइब, अपने हीरा जैसे बिटिया देत बाटी, अब तुहे का चाही? एतनी नीक लड़की नाई पइबू देनी लेनी पे। हे बहिनी, बगैर देनी लेनी दिहे ने बियाह शादी नाई होते। बड़ा खर्च कइले बाटी अपने बेटवा के पढ़ाई में, बड़ा खर्च कई के इंजीनियर बनौले बाटी। देखत हौ हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी केतना नीक रिश्ता के लात मारती ठुकरावती है नी। आजकल केतना मुश्किल होइ गइल बाय सुंदर लड़की खोजब, तौनो पे बड़की जिज्जी के नाई समझ में आवत बाय। जवन तनकी सुंदर लड़की है, तवन अपने पसंद से बियाह कइ लेती बाटी नी, इनके नाई कुछ समझ में आवत बाय। देनी लेनी के चक्कर में हमें उहे लगत बाय। हे अम्मा, लड़किया त बड़ी नीक ही हमें लागत बाय, काहे रिश्ता रिजेक्ट करती बाटी? हे बाबू झिनकू, तू चुपचाप बैठल रहा, अबहिन तोहरे खातिर तमाम रिश्ता आई, समझलू? हमरे पास जब हीरा बाय, त हमें कौनो चीज का टेंशन नाई बाय। यस से रिश्ता दिना भर 75 ठी आवाला। देखा बहिनी, अगर अपने बिटिया का बियाह करे के होए त अकठी फोर व्हीलर गाड़ी आ 50 लाख नगद देवे के परी, त रिश्ता बताओ, मंजूर होए त मंजूर होए, आ नहीं त हमर लोगन चलत बाटी। ए अम्मा, रहा दे यहाँ लोगन के आगे गिड़गिड़ाए के, यहाँ लोगन त बड़ा बेशरम बाटिनी। बेटवा ला आइल बाटी, एतना घमंड बाय। जहाँ हमार भगवान जोड़ी लिखले होइहैं, वहीं हमार बियाह शादी होई। जा, जा तोहर लोगन, जहाँ फोर व्हीलर गाड़ी मिले आ 50 लाख नगद मिले, वहाँ बियाह कर लिया। हमरे दरवाजे आवे के जरूरत ही नाई बा, हमरे दुआरे पे। अये अम्मा, ई त भिखमंगा लौकत हन, भिखमंगा। हाँ, दे दे कुछ 10-20 रुपया दई के भीखी भगावा। तू ही अम्मा आज एतना जल्दी आइली बाटू, नहीं त हम बीएडवा करे बाटी, मास्टरैया वाली नौकरिया पाई जाबे ने, त खुद ही ना हमरे दुआरे रिश्ता लइके अइहैं। यहाँ लोगन आई के जतना हमार लोगन के बेइज्जती माई धियन के सब करत बाय। अरे हमार बच्चा, हम तो जानत बाटी हमार बच्चा, तू बहुत समझदार बाटू। चला जाए दे, अब तोहे खातिर रिश्ता नाई खोजब। अब जब तक तोहे नौकरी धरा नाई लेब, तब तक तोहर बियाह नाई करब। ए देख लिया, जतना है जुल्फिया के घमंड बा बेटवा लइके ने, ओसे ज्यादा हमें घमंड बा बिटिया लइके। हमार बिटिया ने तोहरे बेटवा से समझदार बाटे। ओहो भतार काटियो, अपने दुआरे बलाए के बिटिया देखावे के बहाने बेइज्जती करती बाटू, आ? तोहार बिटिया कुंवारे नाहीं रहि गई त कहलू का? जा, जा बहिनी, तू पहिले अपने गाढ़े में रहा, कहीं तोहार बेटवन कुंवारे रहि जा देनी लेनी के चक्कर में। बढ़िया भयल ललका बहिनी, केह तो बड़की जिज्जी के बेइज्जती करे वाला मिलल, नहीं तो जहाँ जाए लड़की देखे, ओ माई धियन के अपमानित कई के चली आवे। एकर का मतलब बाय कि जहाँ लड़की देखे जाए तहाँ बेइज्जती करे? कुली लड़की वालन के थोड़ी ना गर्जी धैले रहिले, लड़कौ वालन के गर्जी रहिले बहिनी। अरे हमार दखिनहा जिज्जी पढ़ी लिखी लड़की बाय, कौनो देहाती अनपढ़ गंवार नाई बाय, इनके बेटउआ से कमी नाई बाटे, बढ़िया जवाब देहले। उठ ला रे ललकी दखिनाही भतार काटी, इतनी बेइज्जती के बाद कुलिन फेंका थरिया समोसा मोसा के। ये देख लिया भतार काटी उलैला पलेटे में समोसा दई के बेइज्जती करत ही बाटिनी माई धिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।